कहा तो यार भैया, तई के का जिभिये से चाट के साफ कर देबे का? तो मुँह में डाल देबे भाई। अरे यार भैया, मुँह में डाल के ना का साफ करेगा, वो करता ही यार, नहीं। खेते में पानी आवा ना, तो हम अभी जीभ साफ कर। आवा, बता, बता। चला। यार। एक तो 2-3 महीना से खेत परती पड़ा रहन ही, इहूँ बड़ी बड़ी घास होइ गई यहाँ। ई धनिया बाबू साफ करे बरे भेज दीन हमका। एक तो बाबुओ बुढ़ाई दा खुद नहीं आवे के, हमार जवानी यहाँ व्यर्थ करत हैं, हमार बियाह शादी ना करावे के। यार, केसी केका हेरी सारे खेत गोड़ावे के? केहू दूर दूर तलक दिखाते रहे, गौनों में देखे दू चार मिला, एक दुइ मिला मिलबो भएन तो सारे पैसा ढेर बतावत रहेन। केहू देखात ना है, कहाँ से व्यवस्था करी? मनई के बाबू कहन खेत जाओ का गोड़वाए द्या, का करी कुछ समझ ना। चला तई एक आध दू जगह और देख ली। यार, बहुत थक गए, तनिक आराम कैली। बबुओ यार, पानी ओनी लइके हुक ना भेजेन। यार, बाबू कहे रहन खेते में चला जाया, तेल लइया के दई देहा, इंजन चलता है। इतना बढ़िया सोवत रहे, मारे नींद खराब करे ना, आई के बाबू पता नहीं कहाँ से। ई सरवा कहाँ चलावत है पिचलीवा? एक मिला बैठा तो बा, मिला तो है। का हो? कहा तो यार, हमरे खियाँ कुछ काम रहा यार, करबे का? कौन काम? अरे, बहुत ज्यादा कठिन ना बाटे। का भाई, टाइम होत होए? अरे, टाइम यार, 4:45 होता है। अरे यार भैया, जान ला, 1 घंटा काम है, चला चलता है बस। जरूरी है का? जरूरी है ये है यार भैया, जान ला, हमका जौन हमार धनवा है ना, वही बगलिया एक खेत पड़ा है यार, उहे तई गोड़ा का है यार, तई इनके बचा है, जान ला। अरे यार, अबे हम जाते खेते में तेल लइके। अरे यार, तई हम चला यार, ऐसे जिन करा यार, चला चला यार, पैसा देबा यार। अरे यार, अबहीं बाबू हमरे भड़क जइहें, तेल लइ जा, कहाँ इंजन चलता है खेते में। अरे बाबू छोड़ा यार, बाद में इंजन में तेल डाल दे, हाँ ना, कौन के करे, दूसरे काम चलता है कि अपने काम? नहीं, अपने काम चलता है। अरे तो अपने काम चलता है, बाद में तेल सेल डाल जाता है, बंदे थोड़े ऐसी ज्यादा का। अरे भाई जान ला, जिए न दी हमरे बाबू हमारे। अरे बात मान ले यार, चला चला जाए ना। चला। हाँ, चला, चला यार, एक आध मनई और हेर ली, ओकरे बाद यार चला चलते हैं यार, तई जल्दी हो जात और का। आवा चला। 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 ए यार, अबे हमरे बाबू लोटा लेके पानी ना भेजेन, एक आध लोटा पानी भेज देन तब। कहाँ जाता राजा? जात ही पानी देते देवा का, ओकर दुगो रोज जात रहे हुआ है, उनके बाबू कहि दे, कहीं जा पानी दे जा। अच्छा, और बहुत काम एकर होत, कैसे तो सुन ले है। अरे सुन ले, आवत जात रही, सुन ली थी। आ तो जंगरा बहुत तेज है, निजगरा तो है। ऐसा कर जंगरा तो ते पानी लग जाई। दादा राजा पनिया मन पी ले। अरे नाहीं, लग जात, मंगाए आए कि। आ फिर लग जाए, दे दे दूसर। नाहीं, हम जात हई। जा, बहुत जंगरा तेज है। कहत ही भैया। अब का कहत ह भैया, अच्छा बतावा। अरे यार, भूख लग गई, ये खाना खा जाई। हम यार, मैं ना समझ, अबे तू घर से निकलता यार, इतनी जल्दी भूख लग गई यार। अरे यार, देखा तो सोवत रहे हम, बाबू उठाए दे हमका, जाई खा जाई। मतलब तू खाए जाबे, वही 5 बजता हुआ है। अरे यार। बस 2 मिनट रुक जा भाई, हम 5 मिनट में आवत ही। का बात करता, 2 मिनट रुकी आओ, 5 मिनट में हो तू। हाँ, का भा? अरे यार, अच्छा तै जल्दी आया, ठीक? और ऐसे सुना, फरुहो ले ले, हाँ, वैसे। ठीक है। हाँ, और खेतवा सुना, जौन हुआ बनौना वाला खेतवा है ना, वहीं आया। ठीक है, ठीक है। हाँ, जा। हो गया मेरा खेत साफ। ले तो बाबू पानी भेजे रहे ने। अबहीं कहाँ पनिया लेके आता? हम मर गए तब पनिया लेके होते? तो का हमका गरमाता? तोह का गरमाता ही? और का? के का गरमाई फिर? के गरमावा जाबे, बाबू गरमा। हाँ, उनका तो चला घरा बताओ, दे हम पानी पी पहले। हाँ, ला पिया। हाँ। हम जात ही। रुक बे, हमहू चलता ही। एक लौंडा तो और मिल गया। ए, रुक बे, रुक, रुक बे, रुक, रुक। का बात है? कहा थे? फरुआ उरुआ कहाँ लग गए रहा? गए रहे अपने खेत में काम करे। कहा थे तई हमरो खेतों में यार काम करे, हम कइ देबे का? थक गए कि नहीं, तोका दिखात नहीं है, अपने खेत में काम करके आवत है बे। अरे यार, खेतों में अपने काम करके आवत है, तोका पैसा देबे यार। देखा था पेल के आनिया तो कुछ गिर गया तो। यार, एक जने ये मिला है, आ एक जने तू आहा, होइ जाए काम। कितना देबे हमका? कितना देबे हो? दिहाड़ी 400 रुपया है, 200 रुपया देबे, आधा घंटा लागे, 1 घंटा। देखा भाई, हमका दिहाड़ी चाहिए 400, 200 ना लेबे, देखा आन्ही उन्ही आवत है, अब मारे मुरे पाँच जिम्मेदारी तहारे रहे। अरे यार, हुआँ खेतवा में कौन तोहार पेड़ लगा है जौन गिरबे, अब मरबे और बे, ऐसी बात करता है। हमरे बाबू विधवा हो जाएंगे नहीं, हमरे ऊपर पेड़ और गिर पड़े तो। अरे यार पगला, या का मेहरारू विधवा होत ही ने यार, तू तो वहू रहा, कुछ हुआ ना है, बस सुना, आ ये का हो खनवा खाई के? खानवा नहीं निपोर, खानवा ही ना रहा हमरे घर है यार। कहो, तो कैसे तोरे घर खानवा बना जौन खतम होइ गया रहन? असल में ना, वैसे रख दे रहे हैं, दरवाजा खुला रहा, बिल्ली अकड़ा दे खानवा ही पूरा। एनहु रही है का? एनहु वहाँ तबियत कहत ही बढ़िया। ते मुरहवा, ई सरवा यार पैसा ज्यादा मांगता है यार, कहता है 500 रुपये ही रहा, समझावत ही। सुना, तोका 500 रुपये देब, लेकिन ओसे जिन बताया, ठीक? ठीक है। हाँ, चला हो, काम हो गया। फरुहा काहे ना लिया तू? अरे फरुआ टूट रहा है यार। चला बारी बारी काम कर लेब। चला। लेकिन सबसे ज्यादा काम तू करबे। ई पागल हो गल है का? एक काम कर, तू निकल जा, जब हमन कमो करे के होत। रहा दे यार भैया, हम चलते हैं, चला। सुना, ए मोर सुना, अगर हमन कमो करे के होत, तो तू किथे ने बोलाए था? हाँ, चला, चला सीधे से। चला, 500 आवा। लेबे। आवा जा हो, जल्दी, जल्दी, देर। हाँ, आवा तो है यार। आवा, बहुत देर होत जाए, आवा। ए, यार। हाँ, गिर गया। ए, निकारा यार। दूसरे खेत में। रुक जा, अरे यार। अरे रुक जा यार, हथवा उचरबे का, रुका रहा। अरे यार, ये माँ। चप्पल अटक का? अटक ना गा, पूरा हमारी अटक गा है चप्पलवा ना। निकल, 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 रुक जा यार, अब निकल गया है, अब तो छोड़ दे। हाँ, थमा फरुआ दे। कहा तो यार भैया, तई के का जिभिये से चाट के साफ कर देबे का? तो मुंह में डाल देबे भाई। अरे यार भैया, मुंह में डाल के ना का साफ करेगा, वो करता ही यार, नहीं। खेते में पानी आवा ना, तो हम आवे जीभ साफ कर। आवा, बता, बता। चला। यार, आवा जा भैया। आवा जा। या देखा भैया, या खड़ा बा, यहीं खड़ा हो जा, तू आ जा, खड़ा, धनवा में हिल जा। अरे हिल जा अपने यार, सुना, इतनी दूर देखा था ना, छोले है ना, या आई है इतना हो। खोदे कह रहे हैं। अरे यार, मतलब वो है, वो गोड़िया में कह रहे छोले क्या? चल, अच्छा, अच्छा। इनका दे, ये जुट जाए पहले। ले। दिमाग में तो आज एक भ्रष्ट हो गया है का? का यार, मजाक ना करा, का उल्टा सीधा ही बोलत है? के के खेतवा अटे? ये उठिया है का खेतवा हमार अटे यार, करा क्यों बोले बोले ना, ये चला। कौन दुनिया में है? कहाँ है, कहाँ है? अरे यार, फालतू मजाक ना करा अरे यार। भाई, ढेर ना है भाई, दे भी से। ए, दादा, ज्यादा हो गया, पहले बता देते हैं। ए, खेत चाहे जेकर होए, हम तो 500 रुपये खरीदे हैं। हाँ, तू काम कर। अरे, 500 कैसे तैसे? ए, छोड़। अब भाई जान ला। ए, रुक जा। अब भाई ढेर होता है, जहाँ से के। करा इधर सीधा काम, हमसे बात करा, जौन कुछ करे हो, ठीक? अरे, हमार खेत बाटे। अब भाई, ऐसे मटिया छोड़ दे, मुँह ना भाई फिर। बंद कर। अरे, बंद करो बे, एक फरुआ पेला भाई, यार, जा बे। अरे भाई, मार दे फरुआ से मुँह ले यहाँ। हाँ, तू, काम करे जा तू हमार। अपन काम कर, हम बात करते हैं। का बा यहाँ? अरे खेतवा हमारे का करता है, मैं तो खेतवा में आई हूँ रे। खेतवा तोहार ना बा, धनवा हम लगवाए, पनिया हम भरे, तब तू कहाँ रहू? पनिया तोका दिहाड़ी दीन रहे लगावे खातिर। ए, ये हमका दिहाड़ी दी रहे, अपने बबुआ से पूछा खेत के कई अटई। तो कैसे पूछे? तेरे पास पूछे करे का? अरे भैया, ये हमरे नाम है, हमरे पास कागज है। ढेर होता है, बंद करवा देना, ए, भाई। भाई जान अब भाई जान ले, ढेर होता है। ए, भाई, अब, ए, भाई, अरे, अबे कहता है ले। अब भाई ये छोड़ दे, अबे का जान लगी तो छोड़ दे, सीधे काम हो दे। काम ना चला, चला पहले हटा, चला यहीं चला। ए, तू अपन काम करता हो। हम तो करते ही दिहाड़ी। अरे काम। तो पैसा चाहे 500 रुपया ना? हाँ। हाँ, करे रहा। अब सीधे बात क्या तो है, इतने में इज्जत क्या खड़ा हो देखा हमारी तरह, बस सीधी बात क्या है। अब ढेर होता है। अब आए धान सान उचार डबर में ढेर ढेर कहबे तो जान ले है। धान तू लगा रहा काहे में आई के? ये बाबू नहीं लगा रहे हैं। नहीं, तोरे बाबू आ रहे हैं लगावा, हम ही ने के सिंचाई दीन, हम ही लगवाई दीन, तब कहाँ रहा तू? पगलाना का तू ज्यादा आज? अब वहीं ढेर होता है, मार मुँह गिरा दे भी तो कहाँ। अरे तो वहीं हमहू मार के गिरा दे, फिर हाथ बार बार अब वहीं पकड़ता है। ढेर होता है। अरे तो ए, बंद कर। कई बार बताई, देखा था ना, अब हमका काम करे शांति अरे से। तो भाई फरुआ से मुँह लेता सुन हम। बे, सुन, अगर ज्यादा बोले अब की मार दे तो हम बताते, हम तो जौन सुई दवाई हो लागे हम करवाओ बिन के, ते मार दे, हमारा नाम बता दे झगड़ा। 1000 और लेब। हाँ, 1000 और दे। चला। 2000 निकल दे। पहले चला, खेत खनाई जावत है पूरा ओकर। 2000 रुपया देब तुका मरवावे खातिर का, जान ले। अगर बात न मनबे तौ। प्रेम से मान जा ना भाई, मार भगा के भैया तुका। के अटन बे प्रेम? प्रेम उरेम का हम नहीं जानी ता, जा, जे होइहैं अपन निपोरी राम होइहैं। प्रेम तोरे बाबू हन, जानते ना का? अरे तो हमरे बाबू नाम दूसर कुछ है, फालतू को ना बोले बे, हाँ, पहले बता देते ही। अब ढेर होत, चला, चला पहले ही चला। कहाँ चली? अपने अब खेत भाई मार मुर दे तोका। अपने खेते में खड़ा है, तू का मार देबे, बता, बता। सीधे बात क्या लगा को कामे लग जाबे, समय है। आ तू कहाँ होमू चली जात क्या छोला दूसरे खेतवा के सोझवा? एका अब तू निकलता है ना खेत में से? ना निकरब बे, हमार खेत है, हम ही रहब। हम भीगत है, हम जाते यहीं बैठ जाब, हम करबे का? कबे तो काम ना करे, का 500 रुपया ना लेका है? 500 रुपया तू का तोरे बाबुओ देंगे, ठीक है? अब हाँ, हम भीगत जा, जाती घरे। जा, जा। हाँ, बता तोरे घरे तो हमें बता जा, तू ले ले पैसा, जा। हाँ। आ तू का कहता? आवा प्रधान तो पूछावा। चला, प्रधान लगे, चला। आवा।